चलो बड़की जिज्जी, बर्तन खरीद लिया गए, जीव निश्चिंत होई गए। रोज ही में जीव लाग रहत रहा कि धनतेरस के बर्तन खरीदे के। अरे ललका जिज्जी, कोनो जरूरी ना है कि बर्तन में खाली खरीदो, पैसा कौड़ी रहे तो कपड़ा लत्ता, चीज गहना चाहे जवन खरीदो। दखिनैया सही कहत ही, धनतेरस के तो चाहे जवन चीज खरीदो, लेकिन हमरे सबके तो बर्तन में भरे के पैसा ना जुरात, और का लिया जाई? अरे बड़की जिज्जी, तू काहे चिंता लियत ही? तोहरे पैसा क कौन कमी है? हमरे पैसा के नाई कमी है, लेकिन तोहरे अस दुकानदार रहे तो एक्के दुकानी पर हियाँ कुल लूट लीहैं। इतना महंगा बर्तन बेचत हो, कुल पैसा हमार यूं अराई है, तब हम और कौने दुकानी पे जाब? अरे बड़की जिज्जी, महंगा नाई बेचित है, लेकिन महंगा आवते है बर्तनवा, तो तुहें हम सस्ता में कैसे दे दी? अरे बड़की जिज्जी, इनके कुल दुकानी से 10 रुपया महंगा रहत है सामान। अरे 10 का ललका जिज्जी, इनके बीसों रुपया महंगा रहत है कुल दुकानियन से। अरे बहिनी, सामनवा जब हमार ब्रांडेड है तो महंगा रहबे करी सबके दुकनिया से 20 रुपया। अरे ऐसे तब की कही के ब्रांडेड दिए रहो कुकरवा, पुचुक उचुक गए, कुल कान कहाँ गए। अरे तू कवन मियर माजत धोवत ही कि कुकरवे पुचुक गए? अरे ललकी, तू कुकरवे पुचुक गए रहा? हाँ जिज्जी, तब की धनतेरस के लई गए रहन कुकर, तो कुल पुचुक उचुक गए रहा, ये अब की लेके जाई थे फिर दूसर। अरे कहत हो हमार सामानवा ब्रांडेड है, तो कैसे पुचुक गए उनके कुकरवा? अरे कहूँ हमार भगोनवा ना ऐसे हुए, पुचुक जाए। अरे नाही जिज्जी, ऐसन नाई हुई, इतना गरू गरू भगोना दिहन है, कैसे पुचुक जाई? अगर पुचुक गए तो लाके तोहरे दुकानी फेंक जाब, पैसा हमार वापिस देक परी तुहें। ठीक है जिज्जी, अगर पुचुक जाई तो लाग फेंक जाए, हम पैसा तोहर वापिस कई दियब। अरे बड़की जिज्जी, तब तू तीन भगोना का करे ले लियो एक्के लागे? अरे दखिनहा, तू नाई जनती हो, छोट बड़ा तीन ठु लिहन है, एकदम छोटके महिया रोज बनाई, और जो केहू आए जात है नात बात तो छोटके महिया खाए भरे के नाई हुअत है, दोबारा बनावे के परत है। तो बड़का धरा रही तो केहू आई जाई तब बनी। अरे दखिनहा, तो तू एका टिफिनिया का करे लियो है? अरे ललका जिज्जी, अरे ई थर्मस वाला टिफिन हुआ है, एमे खाना धई दियो, कहूँ लइके जाओ तो गरमे रहत है, ठंड नाई हुआ। हमरे पिंके के पापा फोन करे रहे तो कह रहे अबकी थर्मस वाला टिफिन ले लियो। हमरहूँ एक कुकरवा खराब होइ गा रहा, बटुलिया में दलिया बनाई, गलत नाई रहा। कलुआ हमरे को जून खाए नाई समसे, तो हम सोचेन अबकी धनतेरस के कुकरवे ले लिए। अरे जिज्जी, बड़कनू नाई कहे रहे कौनो बर्तन लिए खत्ती? अरे भागो दखिनहा, उन्हों कौनो मतलब रहत है कि धनतेरस हो कि का हुए? वो ना अपना अइहैं कौनो चीज खरीदे, ना कहिहैं कि जाओ ये चीज खरीद लाओ। हमरे ऐसा है कि हम कुल धनतेरस के चाहे जौन बर्तन लइके जाई, तो चाहे एक ठो चिम्मचवे लइके जाई। हमरन के तो ऐसन नाई है जिज्जी, हमरन के तो फोन लगा के कहिहैं ये बर्तन ले लिहो। बर्तन में खाली हमरन के खरीदे ही के रहत है यहाँ। दीपावली खत्ती साड़ी और लड़कन पड़कन का कपड़ा लत्ता बम्बई से आई जात है। आ जाओ ललका, तुहू आयो। हमरे तो कब्बो नाई बनवारी कह सकत है कि कौनो दीपावली के लाई साड़ी दे दे। नाई जिज्जी, हमरन के तो ऐसन नाई रहत है। हमरे अपने नैहरो रहन तो हर दीपावली के कपड़ा मिलत रहा। दखिनहा, हमहू अपने नैहरवा पावत रहन कपड़ा दीपावली के। 100 रुपये के माई हमरे लावत रही, लेकिन लावत रही अम्मा खत्ती। अरे भाई, तोहरे सब बतुआवे हुआ तो अगवा से हटो और दूसर ग्राहक आवे दियो हमरे दुकनिया पे। काव कहो? अरे दूसर ग्राहक के देखात ना है दुकनिया, हमरन के खड़े भए आड़ होई गवा है। जेका लिए के होई ते अइबे करी। इतना महंग इनके बर्तन रहत है, और के अइबे करी इनके दुकनिया पे। अब बड़ा देर होइ गया बड़की जिज्जी, अब चलो घरे, नहीं तो बूढ़ा हमरे अब्बा कहिहैं कितना देर लाग गए बर्तन खरीदे गए रही। हाँ बड़की जिज्जी, बहुत देर होइ गए, अब चलो नहीं संझा होइ जाई। अरे ललका दखिनहा, तोहरे सब एक एक बर्तन लिया लेके चल लिया पैदल, हम तो नहीं लेके चल पाई, तीन तीन भगोना लिया हम। जाओ बड़की जिज्जी, तू है कितना गरू है तीनों भगोनवा। चलो बड़की जिज्जी, जहाँ तू थक जाओ तहाँ हमार थर्मसवा ले लियो, हम ले लिए तोहार भगोनवा। ठीक है दखिनहा, तब चलो।